ई भतार काटिन सुद्धे सूती नाई पावत ही, खटर पटर लगाए रहत ही। अरे भतार काटिन, खटियावा काहे हिलावती हो? डगर मगर करे है। का बड़की जिज्जी, जौन दिनम बोलत ही उहे अजुनियो आदत परा रहत है तोहार। चुपाई मार के सूत नाई पावती हो। का ललका जिज्जी, उसुर पुसुर लगाए हो, राम दे, डर पे नाई सूत पावती हो। अरे दखिनैया भतार काटी, हम काव करीता है? भतार काटो लोग, सूते नाई देती, अजुनिया दिन में सोयू तब बताई तोहरन का हम। कौनो यहाँ से ओढ़ना हींच लेती, कौनो वहर से, कांपित है हम। ए ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया रे, अरे उठो माई लोग, खर्राटा मारे सूतत ही, तोहरन का कुछ पता है? जागी उरी अक्को मिली, हाली उठो ये। अरे भूखन है रे, भूखन कुल मिली, भागो घर में से, नहीं छता उता गिर जाई ऊपरा, मरी जाबो दबाए का। अरे बड़की जिज्जी, भूकंपवे आ है हो, देखो कुर्सिया कैसे हिलत है, डग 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 डग। अरे भागो रे ललकी दखिनहिया, भागो, वह सलिया घटिन एकदम बाटे। अरे बहिनी, जान पर मुड़वा हिल जाई हो, जान पर तो चक्कर आ जाई। अरे उठी नाई पाई नानी लोग, मरी जाबो वही घरा महिया, गिर जाई छता वता ऊपरा। गाँव भर के मनई आग मुहारे खड़ा भए है, माई लोग घर ही कान बनावत ही। अरे भागो बड़की जिज्जी, हे देखो खटिया वटिया कैसे हिलत है, भागो हाली निकरो बहरवा। अहि रे मोरी मैया, ई का दादा, पेड़वा वेड़वा उखरी गए। भतार काटो लोग, 20 आखर गोहरायन है कि भाग आओ रे, भाग आओ घर में मलकी, भूकन आए है भूकन। रे अम्मा, भूकन नाई, भूकंप, भूकंप। अरे जुल्फा, तू जबान बहुत पकड़ती हो, उहे भूकन, उहे भूकंप। बड़की जिज्जी तो कहत रही, ललकी दखिनहिया हम्मा सुतही नाई देती ही, हिलाए ही खटियावा। मोटकी के दिना भर दिमगवा में इहे कुल रहत है उल्टे पलटा, तो रतियो को उहे देखे लागत ही सपनाऊ। अरे झिनकू बप्पा, जब खटियावा हिले लागे तो हम कही कि ललकी दखिनहिया हुआँ करवटवा लियत ही या मुराही के मारे अन्ने हिलावत ही। अरे भौजी, हम तो तख्तवा सूता रहन, वहीं गोड़वरिया हमरे स्टील के बाल्टी धरा रहा एक ठू निचवा। उ जब खटखट खटखट बाजे लाग, तो हम कहेन, "एकादसियो नाई हुआ आज कि केहू दलिद्दर भगावत है, बजावत है सिपोला उपोला, ई का बात है, काव बाजत है?" तो जब हमार तख्तवा हिले लाग, तो हम कहेन, "बस करो, अब ई भूकंप हुआ है, भागो सुखे, अब तू घर में से निकरो।" अरे सारे, तोर तख्तवा हिले लाग, और हम सोता रहन मचनवा पे खेतवा में। हम्मे लाग कि केहू उड़ा के लइके जात है हम्मे ऊपर। लागत है कुल यमराजवे आई गए, लपटिया के हम्मे लइके जात है। तो जब गांव भर में गुहार भय कि भूकंप आइगा, भूकंप आइगा, तब हमहूँ उठ के बैठन हाली से, और उतरि के मचाना पे की भागत आयन दौड़त। सोचेन दादा चली मोटकी के देखी कहाँ सूती है, ललकी दखिनहिया तो भाग ली है, और मोटकी के गरू दिया है ना भाग पावे, तो जाई जगाई वगाई। तू हमें बचावे आए रहो कि आए हो तमाशा देखे? गांव भर के मेहरारू जुटी रही, वही टोला के कुल आए रही, वही मारे तू आए रहो दौड़त मचाना पे से उतरि के। देखो सुखे भैया, कुल मेहरारू रही तब तक वहीं रहि गए हैं, आए नाई है घरे। जब मेहरारू अपने अपने घरे चली गए हैं सूते, तब ये घरे आए हैं हमार ख्याल करे। सही बात कहियो भौजी, भैया तो वहीं खड़ा रहे, हम वहीं पहिले आयन है कि भौजी कहाँ हैं। तब देखेन काकी गोहरावत रही तोहरे सबका। का करी सुखे भैया, सोई रहन खटियावा पहिया, जब हिले लाग कुल तो कही था कलुआ कहिया, "अबही त नाई सूते रे करेठवा, जा सूत, आए है जुनिया परेशान करे, का हिलावत है मच्छरदनिया अच्छरदनिया।" तो पंखवा चलाए नाई रहन, आज बंदे रहा, पंखवा हिले लाग। तब उठ के बैठन, तौलिक देखी त गांव भर में गुहार लाग कि भूकन आए है, भूकन आए है। अरे बूढ़ा, जब भूकंप नाई कह पावती हूँ, तो भूकन भूकन काव लगाए है? सबे जाने भूखन है, भूखन है बूढ़ा आज। सोझे भुइडुअल कहि दियो। भतार काटो लोग, घर ही परी रह जाती हूँ ना गोहराई तो, बिरावती हूँ हम्मे। अरे अम्मा, बिराए नाई जात तुहैं, लेकिन जब भूकंप नाई कह पावत ही तो का करे भूकन भूकन लगाए हो, भुइडुअल कह दिया करो। अरे भौजी, काकी पुरान मनई हई, नाई कह पावत ही। अरे अब इनके सबके अगवा माई हमार फेल हइये ही। तू तो बोलो ना झिनकू बप्पा, चुप्पे रहो। अरे भौजी, झगड़ा कल्ला ना करो। अरे भौजी, देखो, झगड़ा उगड़ा ना करो आधी रात के। अब भूकंप उकंप खतम होई गवा, चलो सब अपने अपने बिछौनम सूतो चुपाई मार मार। सुखे भैया, हमरे तो वही डर लागत है। अब तो हम घर में नाई सूते जाब बड़की जिज्जी, हम ही बाहर में खटिया बिछा के सूतब। जा भौजी लोग, तोहरऊ सब डेरात ही ना जानी केतना। मने देखत हो सुखे भैया, पेड़वा सोझे जरिए सुखाई गवा। आओ घर के देवाल नाई कमजोर रहा, नहीं तो गिरस के रोक नाई पावत। भागो दादा, जब हल्ला रहा था कि भूकंप आई, तब कुछ नाई हुआ था। अनजान में ऐसा नाई जाता है कि केहू सोचे नाई रहा था कि आई जाई। अरे सुखवा, अबही गाँव में चहल पहल बहुत है रे, अबही केहू सूता नाई। अरे भैया, देखे हो प्रधान के मोहरवा पे केतना मनई जुटा हइन, वहीं सब अपन बतकही मारे हइन, केहू घर में हलत नाई है डर के मारे। हमें तो लागत है जैसे कुल अबही पेड़वड़वा हिलत है। नाई बड़की जिज्जी, अब नाई हिलत उलत है, ऐसा लागत है खाली। चलो चुपाई मार मार सूतो सब अपने अपने बिछौना पे। जाई बड़की जिज्जी, खटियावा ही ले आई, यहीं बाहर में बिछा के सूता जाए, घर में तो अब नाई जा सूते हम। हाँ, हाँ, सूतो जहाँ सूते खो सब जने।